देखी प्रमोद सोवत है, उठाई। ना हो, यहीं आके सो जाइए। चली उठा दी। प्रमोद यार, ये यार, लागत है ना टमाटर चुरावे आया का। प्रमोद, ए प्रमोद, ए प्रमोद। का बा? तोरे खेतों में टमाटर चुरावत हैं सब केउ। तो? हाँ। दिने में आई यहाँ के अब। यहाँ वही चमरौठियन के। यार, थोड़े। हाँ, हाँ, दौड़ा, दौड़ावा यार। ये सब यार नाश कर डाला। No, no. हाँ। यार, कैसे गिर गई? अरे, इनका यार, कंधा खराब है, थोड़ा जल्दी। No, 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 no. इधर आ यार, फंस गया था, भाई, कम खा, चला, चला। अरे, चलते हैं यार, सही, सही एकदम। चोरी करेंगे। चोरी करे ही सौरे यहाँ, चला। तोका कहे कम खा करा, खाए लेबे कान कितना? अरे कम खा करा, तू मनता नहीं। नहीं, बगलिए भाई। बलियापुर से? नहीं। बझलुआ से। बझलुआ, इतनी दूर से आया टमाटर तोड़े? हाँ यार, घर यहाँ नहीं। अरे भाई, पूछ ले, वहाँ सोवत रहे तब तो का सभी डेरो नहीं पड़ी, दिने में तोड़े लागे। घरे सब्जी खतम हो गई यार, सब्जी भाई बनवे के बाद मेहरारू भेज से। अरे मेहरारू भेज दे, तू जा इनारा म कूद जा, कूद जा। पैसा जौन रहा खर्चा हो गया, आपसे गई चुरा ले। अरे ऐसे खेती तोरे सबके बरे लगाए नहीं हम ना। यार पैसो खर्चा हो गया, मेहरारू ऐसे जाइत तो घर मारा जाइत। अच्छा, अच्छा। हाँ। तो दुई जने कहाँ गए भाग के? वहाँ हुइहैं, गौनम हुइहैं। का नाम हुआ है? उनका दुई जने के बोलावा जाना था, उनका दुई जने के बोलावा जा, तबे अब तोका जाए देब घरे। हमको छोड़ दे, हम जाई बोला के लेके आई। हाँ, हम तबे चूतिया ही ना छोड़ दी तोका, तू ना आवत हो। अबे यार भैया यार। नहीं, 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 विश्वास ना है हमका। जा बे यार भैया, अब ना उबे यार। हैं? अब ना उबे भाई। अरे नहीं, नहीं। अब ना उनका दुई जने के बोलावा तो जाए दे तो। हम जाते बोला के लेके उबे। नहीं, हम चूतिया ही तोका दिखा। बोला के लेके उबे भैया। नहीं, नहीं, नहीं। भैया जा बे यार, गोड़े गिरी भैया। अरे, तो फिर कैसे होए, देखा था? भैया, उनके लिए, उनको भेज दे भाई। नहीं हो, ना इन तो। आई है। कौन गारंटी छोड़ दी? बुलावा पहले, फोन करके बुलावा। बोलाओ बे, बोलाओ बे भैया यार। बुलावा यार। मोबाइलिया घरा छोड़े, मेरे को ले ले यार। अरे यार। चिल्ला ना, कैदा आओ बे गैन। बुलावा। सूरज हो। बुलाओ, बुलाओ भाई। ए सूरज, चला आवा भाई, दोनों जने ना छोड़बो न करिए। छोड़ब तो ना। वो आवत हाँ। आवत हाँ। आवत हाँ ना, दोनों जने हम मारे जाब घरे हो न हो। आवे दे, आवे दे। हाँ। अरे, तो पकड़े हैं यार। हाँ। का बा हो? तू तो कहत रहा यार, हमार खेत आटे यार, लिया चला यार, फालतू है यार। बतावे के चाहिए ना यार। यार, अब का बताई यार, हम सोच रहे अगले महीने में लिखवावे के का। तो जब लिखवाए होते तबे बुलाए होते यार। ऐसे चोरी करत जाबे हो दिन दिहाड़े, हम देखत था सोवत है आराम से, तो तू सबे चोरी कर लेता। पूछ लेते हैं यार, पूछ के तोड़ लेते हैं। एको ना तोड़े यार। एक आध किलो की जरूरत है, पूछ के तोड़ लेते हैं। और का? ये नहीं कहें, चलो चोरी के आई। अरे यार, ये कहीं नमा खेत आ यार। तो बताया क्या ना, पहले दिन में चोरी करो। ए नहीं, हम यार जात रहे, हम तू यार, ये कहीं चला हमरे खेत में तोड़ ले। पैसा जौन रहा में दारू पी लेन भाई, कहीं चला पिया दे। अबे दारू तो हमको ना पिया। अरे यार चुप रहा यार, दारू कहाँ ए कहीं चला हम टमाटर तो अपने खेत में तोड़वा दे भाई। ये हमार खेत आ जाए, सारे तू सबे केहू खेते में ऐसे हिल जा, का हमार खेत आ? अरे नाही यार, ये हमरे खेतवा हुवैया रहा ना, होइ जात 2 महीने में। तो यार, अब पहले सुला चोरी करावता दूसरे खेते में भाई। तू ऐसे आबे यार, वो कहते तनी तेज तेज भागा, ससक गया वही बसवा में। तो का करी यार, जैसे भाग पाओ वैसे भागब यार। अब तनी कम खा करा ना। कमे खाई थे यार, का करी अब? चला, अब की छोड़ देते ही, अब आज के बाद जिन आया। अब ना आओ भाई, अब ना आओ भाई। ठीक है, अब आज के बाद मुँह दिखा जिन। कन बैठी करा। अब ना आओ भाई। पहले कन बैठी करा। कन बैठी करिए तो। तब क्या हुआ? हाँ, मुँह अब दिखा जिन पड़े। अब ना आओ भैया, अब ना आओ। हाँ, हाँ, जाते भाई।